चला हो सखी, चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। जल भरि लाई हो, जल भरि लाई, जल भरि लाई हो, जल भरि लाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। लाई के जल सखी, लाई के जल सखी, शंकर का नहवाई। लाई का जल सखी, शिव का नहवाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। लाई के जल सखी, शिव का नहवइबै। लाई के जल सखी, शिव का नहवइबै। शिव जी मगन होइ जाई, शिव जी मगन होइ जाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। जल भरि लाई सखी, जल भरि लाई। लाई के जल सखी, लाई के जल सखी, राम जी का नहवाई। राम जी मगन होइ जाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। देखत है ललकी, देखत है गंगोत्री से पनिया कैसे निकरत है। अरे ललकी, गंगोत्री से इतने निकरत है, हमरे तोरे देखत में इतने बा, लेकिन इहे जाए के पूरा गंगा जी कैसे फैलात हिन, कैसे होइ जात हिन, देखते है। जिज्जी, आवत रहू है के एक आखर ना कहू है के चलत है गंगोत्री तक का, नाहीं त लेहे आ होइत, बाटल ओटल लेहे आ होइत, भर लेइत जिज्जी, हियाँ तक आए रहेन है, लेकिन ना कहू है। अरे ललकी, मोरे भुलाई गे, का करी, भुलाई गेन है ललकी, नाहीं त हमहू ले आइत, ले आइत, हम भर भर लइके चली जात है। जाओ जिज्जी, जाओ, तुहू अइसन हयो। बिहान फिर आऊ जिज्जी, बिहान फिर हम्मे ले आए के आऊ। तो बिहान हम लइके आई, बड़ा बड़ा बाटल लइके आई जिज्जी, भर के लइके चलब तब देखियो। ए जिज्जी, गंगोत्री के पानी सबसे शुद्ध होत, सबसे शुद्ध। गंगा जी तो शुद्ध हैं जिज्जी, लेकिन गंगा जी से शुद्ध गंगोत्री के होत, जहाँ से गंगा जी निकरी हैं। हाँ, तो काहे ना, सहिए बतिया कहत है रे ललकी, लेकिन का करी, लायन ना। आ चल जल्दी जल्दी नहाए ले जाई, के नहाने बहुत फल मिलात है जाने, लेकिन किनरवे नहाए, किनरवे ना तो झिलिया पर से गिरत हैं और मरिहे ना, बहाए ले जइहें तुहू का, हमहू कहीं किनरवे नहायु। हे भौजी, अहे, अरे हमहू यहीं बैठा हई। अरे कहा तो जाई हम कुछ बर्तनवा लइके आई, आ जाई लइके चला आई, कुछ पनिया भरे चली जाए। नाही हो, का लइके अइबा सुखे भइया, का जाबा दौड़ के, रहइ देव, जाबा ओतना दूरे दौड़ के पानी लइके आवे, बर्तन पानी ताई रहइ देव, ऐसे जाए देव। हाँ भौजी, फिर कहियो आवे खोए, फिर कहियो आवे खोए, तब लइके आयु और तब भर के लइके चला जाए, हाँ। लेकिन जिज्जी आए ना मिलतै फिर कहियो, खाली यही कही जात है, आवत आवत कितना दिन के बाद आज आए हो, कहिया से हम कहत रहेन है। चला हो सखी सरजू नहाए कहीं आई, चला हो सखी, चला हो सखी सरजू नहाए कहीं आई। सरजू नहाई सखी, सरजू नहाई सखी, सरजू नहाई सखी, गंगा नहाई, गंगा पवित्र होई जाई। चला हो सखी सरजू नहाए तनी आई, चला हो सखी। गंगा नहाने सखी फल एका मिली है, गंगा नहाने सखी फल एका मिली है। पापे पापे धूलि सबे जइहें, चला हो सखी सरजू नहाए तनी आई। अरे दखिनहिया, तहूँ चल पड़े, तहूँ आए कुछ ना लइके आए है। अब कैसे जाने हमरे लोग यहीं है जवन चल पड़े है, के बताए से तहीं क्या? अरे जिज्जी, हम बड़े जने से पूछेन है, हम कहे जिज्जी कहाँ गई, जिज्जी ना देखात हईन, तो कहेन कि जिज्जी तहार गईन गंगोत्री, गंगोत्री। हम कहेन देखो जिज्जी जहाँ होए हम्मे बुलावत हिन, अब आजकल हम्मे ना बुलावतिन, ललका के साथ पाई गए हईन, और दोनों जनी उड़ लागत हिन, बड़े जने उड़ लागत हिन, तो बड़े जने कहेन हाँ सही कहत है, और जो तहूँ पकड़ ले बस और जाए पहुँच जाए फट से। तब जिज्जी हमहू बस पकड़ेन है, हम कहेन जाई जल्दी से पहुँची, ना तो इनके से लौट जइहें। आए फट से बस से उतरेन, ऑटो केहेन, ऑटो से आए के उतर गएन घाटे के लगे, तो ये लोग के लगे आइ गएन जिज्जी। अरे हम जानत रहे तै ना अइबे दखिनहिया, तबे ना बुलाएन है, ना तो बिना बुलाए आइत है, कहियो देखा थे बिना बुलाए आइत है, लेकिन हम जानत रहे तै अइबे ना, हमके का आए, अबे नुका रही है के ओह दिन नहाए कहत रही कि जिज्जी हो, रोज रोज हम्मे न लियाए चला कर, हम्मे ठंडी लागत है, तो हम एक नतवा ना बलायन है बहिनी। नाही, नाही जिज्जी, आजकल हम तोहार जानित है, तोहार जाने जब तू ललका के साथ पाई जात हो, तब दखिनहा के ना पूछतू। अब वह ललका ना रहे, तो दखिनहा के बिना तोहार परग ना डोलत जिज्जी, हम जानित है, सब कुछ जानित है। लेकिन चलो जिज्जी, कौनो बात ना बाटे। अरे तो लोग ना बलैबा त हम देखही ना हई, जहाँ होई हम अकेले चली जाबे, केहू के साथ होत ना आजकल अगोरे के चाही। हरदम ललका ललका करे रहा तो ललका काव किहिन है? तोका रोकिन है कि बड़की जिज्जी के रोकिन है? बड़की जिज्जी के ललका तो अक्को दाई कहिन ना है कि दखिनहा के ना बलावो, बल्कि ललका ललका हरदम करे रहत हो। जब देखा हरदम इनका ललका के झार रहत, हरदम ललका ललका करे रहिए, इनका ललका के झार बनी रहत हमेशा। नाई, हम तुम्हें काव कहि देन जौन लड़ती हो? हम तो बड़की जिज्जी से कहत है कि ललका के साथ पावत हो, चली आवत हो, तुम्हें काव कहि देन लड़ती हो? हे, तू जनी चुप रह जा बहिनी, और जेका नहाए खोए नहाओ जल्दी से, चलो ठीक हो, और हमरे पास टाइम ना बा, जेका नहाए खोए जल्दी जल्दी नहाए के भागो। जाओ जिज्जी, जाओ इनका नहवाई देउ, हम तो ना नहाब धोइब, जाओ नहवाई देउ इनका। इन्हें के लियाए के रहो ना, हम तो कहियो ना कहत इनके दखिनहा के साथ पायो चली जाओ, इनके बड़ा ढाकस लागत बा, इन्हें के लियाए के रहो। अरे काहे ना लागे, काहे ना लागे हो? अब तोका ना बुलावे बड़की जिज्जी, ऐसे चली आवे तब देखी, देखी तोहरे ना लागत ढाकस। खाली एक दिन बड़की जिज्जी ना बुलावे, एक दिन अब्बे देखा, देखा अब्बे तोहरे लोग के। हाँ बहिनिया, जाओ, जाओ, अच्छा, जाओ जल्दी जल्दी नहाओ, जाओ। हम तो नहाए लेहन, तोहने ना जल्दी से नहात है, नहाओ जल्दी से भाग चलो, ठीक हो? हे बड़की भौजी, हमहू नहाए ली, हमहू नहाए ली बड़की भौजी, तब चली कुछ बनाओ ना खियावा चटपटादार। देखा सुखे भैया, आज कुछ बने ओने ना, और चले अब्बे पैसा वैसा ले रहे हैं, दुकानी पर से खरीद लिहा चटपटादार, कौनो चीज खरीद लिहा, खाए उठे, अब आज कुछ बने ओने ना। तब का बड़की भौजी, इतना दूरे आयु है। हे जिज्जी, वही नहवाओ ललका का, हम नहाए लेब, हम आ हई तो नहाए, हम नहाए लेब। ए, नहाए खोए नहाओ, ना तो हम जात हई, इहाँ लखब ना, तो लोग का नहाए के ना बद रहाई दियो, हम तो जात हई अब।